धक्का मार हवलदार, मार। हाँ साहब, मारे ही। अरे, त खाए लेबा अढ़ाइया मुफ्त का रोटी तोड़त हा। अरे साहब, खाए ही का, उ खात ही, और का होत है, तेल ओल भराए नहीं पाऊबे। तेल भरा देबे, भरा दे, काल रोज तेल भराउब। अरे साहब, चेकिंगो उकिंगो मतलब पैसे पावत है, तू खर्चा कर, अपने ऊपर खर्चा करता है। अरे, जबान लड़उबे? अरे साहब, बतावत है। सीनियर के रिस्पेक्ट ना है। नहीं, नहीं, सही है साहब। तो चुप रहा। चलो, ठीक है साहब। जितना का इतने सुना। ठीक है, ठीक है। अब। चलें। आवा साहब, बैठे। अरे, कुर्सी फुर्सी पता नहीं कैसे लगवाया प्रधान जी। जय राम प्रधान जी। जय राम, बैठे, बैठे, खड़ा रहा। सही प्रधान जी, सही, ठीक है, खड़ा हो गया। वो दिखाता साहब, नमस्ते। बैठा है। नमस्ते, नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। और बढ़िया है? का मैटर है प्रधान जी? पूछे मैटर, ये I love you मामला है। अच्छा, तो मतलब का हुआ थे, इनका से I love you के मामला है। हाँ, I love you के मामला है। पूछे बताई हैं। हाँ, तो तोका से के मतलब कितना दिन भा प्यार करत? ये हमसे प्यार के ना, हमारे साथे धोखा करते हैं, शादी करे से मना करते हैं। कितना दिन भा प्यार करत? 1.5-2 साल भा प्यार करत। हाँ, और कैसे प्यार भरा है तोहरा से के? हम जात रहे घास छोले, सड़के कारी गुंटी रही हुई, आवत रहे ना दारू पिए, गांजा पियत रहे हैं। ये ना? ऐसे देखत रहा, हमारा रास्ता रोकाई। हाँ। वैसे भा प्यार। अच्छा, ओकरे बाद जब तोहर से प्यार होई तो कितना बार मिली उनसे, कै बार? बहुत बार मिली है, ऊखी मिली, अरहरी मिली, गेहूं मिली, सरसई मिली है। और तोरे घरे आवत रहा वहीं है? हाँ, घरे आवत रहे, बताओ तो ना है ना, कब आई क्या है? तो घरे जब तोरे आई गए साहेब। तोरे घरे जब आवत रहे ना, तो तोरे घर वाले ना जान पावत रहे ना? छते पर कूद के कोलियारा में हमारे मड़ही में तब आवत रहे मिले। है ना? अच्छा। हमका प्रेग्नेंट कइ दीन है ना, अब शादी करे से मना करते हैं। है ना? तो तू का चाहत हो तू? हमार शादी करे दे, हमार न्याय चाहित है। हमार शादी करे तो बस। अगला तै का चाहत है? अब बहिनी दीदी, तू बेटी के आहू काहे हमें फंसावत आहू हमका है? दीदी, ए साहब, अब आई तोहका से देख के दीदी बिट्टी बहिनी अब भुलाए गए हैं। साहब, हम दीदी के चिन्हित ना, बिट्टी के यही जान ला साहब, झूठे फंसावत हैं। हम इनसे प्यार वार केहे ना यही है। प्रधान जी, बड़ा पेचीदा मामला है यार। साहब, ये 2-3 दिन से मना करता है ना, हम शादी करे बदे बतावत है कि हम प्रेग्नेंट है, इनसे बतावत है कि हमसे शादी के लिए कहते हैं ना, अब तू के हू, हमका शादी करे से मना करते हैं। बिट्टी, हम तोहई ना चिन्हत है, काहे फंसावत हू है? हमका ठंडा कोको कोला पियावत रहा तब नाई जाना, चाट चौमिनिया लावत रहा तो नाई जाना। अरे, हमरे गांजा पिए के भरे के पैसा नहीं, तो हम कहाँ से दीदी, हम कहाँ से चाट चाउमीन खियाऊ बहिनी? हमें माफ करो साहेब, हम दीदी के चिन्हत ना, ये प्रधान जी से हम ना चिन्हत है। शांत रहबे, शांत रहबे। चुप सारे। ए सरवा, तू पागल है का? नहीं साहेब। चुप रहने से। साहेब, साहेब। प्रधान जी, देखा अपने हिसाब से, आराम से, लिपरी गोबरी ना आई। हाँ। जितना पूछे उतना ही। हाँ साहेब, पूछा। देखें दरोगा साहब, जानते हैं, ये जौन है दोनों वोट अपने, जानते हैं, अपने क्षेत्र के हैं। है ना? हाँ। तो? दोनों वोट मिले थे ना, अब उनके ओर से बोली कि उनके ओर से, अगर इनके ओर से बोले तो वोट कट जाए, और उनके साइड से बोले तो तब वो अपन वोट कट जाए। तो ऐसे न जानते हैं ना, एक मामला ऐसे सॉल्व करें, जइए हमार वोट दोनों बने रहे। उनको तो हर तै का चाहते थे, शादी करबे ना करबे उसी? साहेब, हम दीदी के हम जानित नाहीं साहेब, हमें दीदी झूठे फंसावत है नहीं, हम पहली बार अरे सरवा, चुप, चुप, चुप। प्रधान जी, का कहे जाते बेकर? देखा दरोगा साहब, इन्हन शादी करावे के पड़े, नाहीं तो वोट आपन दोनों नहीं चलब ससुर ना हुई, अमाट में चक्की पिसबा, जिंदगी सड़ जाए। नहीं साहब, हम ना काल कोठरी में आजीवन कारावास करा देब, ठीक है? हाँ साहब, ये सही पड़े। साहब, गाँव देश भी ताना मारी है, अगर ये शादी न करी हमसे। तू चुप रहा, हम बात करते हैं ना। हम जहर खाए के मर जा। अरे दीदी, ऐसा जिन करा, काहे फंसावत हो बहिनी हम मई? मर जा। एनकाउंटर स्पेशलिस्ट है ये। हाँ साहेब। चुप! कला करबे तई? नहीं साहेब। बचे के रास्ता नहीं करता गोड़ धइ के। हाँ साहेब। नहीं साहेब, हम बड़े चुपचाप बैठ, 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 बैठ। बैठे हैं। ससुर नहीं थे। ऐसे खाना पीना बनवत रही ना, घरे में घुस जाए। चुप रहा तू, हम करता ही ना तोहार मैटर। मरा माता। तू कम ना यहू। प्यार के है न? अरे जब चाट चाउमीन समोसा खाओ तब ना जानू है। लड़कियाँ ऐसे होते हैं, कहिया रानी तोरे बिना हम जी ना पाउब। हाँ। नहीं, ऐसे कहत रहे साहब। हाँ, कहीं हम बियाह करब, तोहिन से करब, नहीं मर जाब, हम जहर खाइ लेब। ऐसे कुल तारा इनारा ले लेब, फांसी लगाइ लेब। ऐसे कहत रहे। अरे, तो हम जानत ही ने, हमरे लगे बीसन मैटर आवत ही। अब का करी हम? दाढ़ी पाक हमारी ये करत करत। हम पूरा जानत ही कितना केस हमरे लगे आवत है। हमरे नाम का होते 300 ट्रांसफर हमार हो चुका बा। अब की बार 301वाँ है एक कोतवाली में अपने। और ओकरे बाद का हो जात है, इनकाउंटर स्पेशलिस्ट है, 150 इनकाउंटर दौड़ाए के इनकाउंटर करवा देब ना। नहीं साहब। हूँ एक जगह एक खटिया बैठ के हगबा खाबा, ठीक है? नहीं साहब, जिन मारा जिन साहब। हमरे घर के पूरा खर्चा पानी देखत रहेन, अब कहाँ शादी करे से मना करते हैं। शादी करबे नहीं ते? साहब जैसे कहा। चुप! हवलदार, हड़काओ। ताक दे सारे दे, टंगरी संगरी फाट गया, हड्डी पड्डी नहीं साहब, नहीं साहब, साहब हटाई लिया साहब, एक हटाई लिया। साहब, जवान ना साहब, हटाई लिया। हटाओ। दरोगा साहब जानते हैं, नहीं जिनको हैं। हटाई साहब। इनकर से हम चलते ही जानते हैं। साहब बोलते हैं, सुने। शादी करवाए देबे। हाँ, वही चाप देना। उठा का को हाथ है, वही खटिए भगवा मुतबा। ओकरे बाद जानते हैं, इनका से मरवा देब गोली, इनकाउंटर दौड़ा करवा देब। नहीं साहब, कुछ जिन कराओ साहब, गरीब मनई यही है, मैं जिए साहब। पहले शांत रहो, हमार सुन। हाँ साहब, बोलो प्रधान जी। देखा, तोहार शादी चलत ही है, करवाए देब ब्लॉक में। हाँ? ब्लॉक में करवाए देब शादी। शादी? तो, हाँ। ओकरे बाद जानता है, तोका बेड मिले। हाँ। ओकरे बाद 50,000 नगद मिले। पैसे वैसे मिले, हाँ, प्रधान जी? हाँ, पैसे मिले। और ओकरे बाद जानता है, का कहते हैं, उठा कंगन। हाँ। ओ, पायल। इनका खातिर? हाँ, इनका खातिर। अब तहू का अरे, तो कॉलोनी दे सकी थे। 50,000 रुपये मिले ना कि 1 लाख? तू बियाह कर बेसी, गजेड़ी चरसी आए, कुल तोके ले जाए, बेच बाच दे जौन पाए। तब ऐस नाय बतावत रहन, काहे हम गजेड़ी कितना हुए, लेकिन तोका हमें ऐसे थोको थोको रुपयो देखावेंगे। ये? हाँ। अरे, खेत बारी बेच के कुल पी डारे, जौन पाए ना सब विधि, सामूहिक बियाहवा में, पैसवा सारा बेच के पी ले, ओकरे बाद तोहार गहनवा गुरियो कुल। हम प्यार के हैं। प्यार के हो। कौड़िया दे। प्यार के भूत उतरी जाए जब ना रोड पे जाके सोबो। नहीं साहब, हमार बियाह करावा इनसे बस। और बाद में फेंक दे तब का करबू? काहे के बाद में फेंकी? चरसी नशेड़ी है, ई गांजा दारू कुल पियत हम जानत है का? नहीं साहब, पैसा कौड़ी दे देही ने, तो के जान सुधर जाए। सुधर का जाए, 50,000 रुपये पाए सामूहिक विवाह में प्रधान जी माला दिवा देंगे। हाँ। तो? हाँ, दिवा दे। अब है तो ई पी के खत्म कर दे ई। नहीं देखा साहब, हमारे खाता में डाल देही साहब। हाँ, तो हमारे में डालिए ना साहब। ना, देखा। तैं बियाहवा करबे कि नहीं का बताओ, ना तोर करवाई इनकाउंटर हम। साहब, अब दीदी फंसावत हईन, अब चाहे जवन कइ लें, हमका दीदी बहनी काहे के कहत हईन? हम आठ में सड़ जाए बचवा जिंदगी तोहार हम। नहीं साहब, हमें जेल नहीं जाए साहब, गरीब मनई है साहब। हवलदार, हड़काओ एक बार और। नहीं, नहीं साहब। दागी क्या? नहीं, नहीं साहब, साहब, अरे, नहीं। दाग तो हड्डी के एको नस न बचे। साहब, हटाइए। खटिए भगवा मुतबा, अब न खाना उना न दे आए। बढ़िया दो चार खटिया। अरे, टेंशन नहीं ले। हवलदार से मरवा पूरी रात। नहीं साहब, साहब जैसे ठीक है। साहब, अब हमार गाँव देश के ना जाना। हवलदार पूरी रात मरी बेल्टे गए, बेल्टे बेल्टे मरी ना, सो जाओ सही। नहीं साहब, हम ना मार, हम भाई जिन खियाओ साहब। बांध के ऊपर मरवाओ टंगवा के। साहब, जवन कहीं हम मानब साहब, हमें मरावा जिन। ठीक है। हम गरीब मनई साहब, हम अब गांजा उजा पीत साहब, ई सच्चाई यहाँ हम पीत ही, लेकिन अब दीदी अब चाहे जवन कहि ले। चुप सारे, चुप। अरे सरवा तो दीदी बहनी माई काव करता है रे? उठ, उठ, उठ। हाँ साहब। तै काव चाहता है बता पहले। साहब, साहब, एक आध पेटी दारू वही देवा था देसी। और? और अल्टर वाला गजबा। और 50,000 रुपये मिलते हैं साहब, हम बियाह कर लेबे दीदी। हवलदार, दा, दा, का दा। चल। दा, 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 दा। नहीं, नहीं। गांजा दारू फिर पीबे तैं? गांजा दारू पी ही। हैं? गड़िया। अरे सरवा, तोका का हमरे मतिया मारी तोर। हटाई साहब, साहब हटाई लो का। साहब का हटाई दे, हटाई दे साहब। साहब अच्छा ना दे। अरे सरवा के मतिया मारी बेकर। बैल वक बुद्धिया भ्रष्ट भइबे। समझावत है ना? हाँ साहब। ले, भगबू। अबे ये का एक पेटी देसी दारू चाही और अल्टर वाला गांजा। अरे चला, महंगा। सबसे हाई हो अल्टर वाला गांजा। ये गांजा पिए। नवासा यहाँ का? पता नहीं कौन तू मेहरारू हो, मेहरारू मर्द के ना अपने बस में कह रहा थे ना। एका ना अगर बियाह हो जाए तो ना दिन रात ये कड़ियाऊ अंदर वहाँ भीतर ही बंद करके। सर, उहे सोचा था कि बियाहवा हो जाए। चढ़ी रहू, सिनेमा पे चढ़ी रहू, एक मुँह के जाऊ। बियाहवा हो दे। अरे, बताओ, और का चाहिए? हाँ साहब, अब, और भाई, प्रधान जी से घर देवाई दे, हम वहीं खेतवा में सोई थी, खेतहरिये में, घर ना आए ने। प्रधान जी, आवास उवास बा, प्रधानमंत्री आवास? देवाई दे, ठीक रहे। आवास एक देवाई दे यार। हम एक बनवाई दे, तब बियाहवा कराई दे बा। मतलब तब तक कह लेबे ना? अब देवाई देबे, जब इतना सब व्यवस्था देतन, पैसा वैसा मिले तो कहीं लेबे, का किया जाए। हमारे मड़ही बाटे, घर बनवाई देता कि जहाँ सुधर जाते, ये रुपये पैसे कौड़ी थोड़ा दे देता, काम धंधा अपन अच्छे से करते हैं, हम बताई दी, दुकान सुकान रख हाँ साहब, हम चल ठीक बाटे, तोर हम कॉलोनी बनवावत है। पैसवा देवाई। प्रधान जी, ध्यान से पहले सुना, ध्यान से। हाँ। लबर लबर ना कर तुन्हन। हाँ, हाँ, ठीक है? हाँ। हाँ साहब। तुन्हन दोनों एक मिली शांत नाई है। देखा थे प्रधान जी बैठे हैं, बैठे ही हम। तुन्हन लेकिन जबान लड़ावत है। शांति से, ठीक है? बोला साहब। प्रधान जी आवास दिवा देते हैं ना। हाँ साहब। ठीक? हाँ। और सामूहिक विवाह में विवाह करवा देंगे। हाँ। हम तोका 51,000 रुपये मिले। और सारा कहते ओढ़े के सर्दी पड़ता है ना, हाँ साहब। ओढ़ना बिछौना बिस्तरा और बेड मिले, अलमारी मिले, कुल मिले? गोदरेज, हाँ, सब कुछ मिले, सारा सब टोटल बर्तन सर्तन सब कुछ ले दे के ना रहे तोका सही के। हाँ साहब। बस अपन जिंदगी सही बितावत जाए बस। ठीक, ठीक साहब। हाँ प्रधान जी, एकर रजिस्ट्रेशन करवा दिया आप। ठीक बाटे, करवा सामूहिक बियाह में। हाँ, ठीक बा, आप करवा देते हैं। काव काव लागे ओका खातिर? आधार कार्ड दे दे जा दुनिया अपन अपन। आधार कार्ड? हाँ, और फॉर्म भर दिया अपन, का होते, मम्मी पापा के सिग्नेचर। चला, इनका लिए के आवे के पड़े ना? कल तोरे से घरे आओ, मम्मी पापा से मिलब। हाँ, चलो, नहीं, पता लाग तोहार से के? नहीं साहब, हाँ। साहब। माई बाबू से मिल लिए आज से साहब। दारू पियब छोड़ दा। प्रधान ऐसा है, इतना हेल्प करता है, मदद करता है ना, लेकिन आज के बाद दारू पिए के नाहीं ने, ना बंदूकिया गड़िया में डरवाई दी। नहीं साहब, ऐसा नहीं करा साहब, हम कुल छोड़ दे, दारू गांजा कुल हम। ऐसा सेंटर वाला ना हो, प्रधान बहुत बर्दाश्त करते हैं। सामूहिक शादी में जानते हैं, दरोगा साहब, अपन पूरा स्टाफ लेके आए हैं और सबके सामने होए। पूरा रजिस्ट्रेशन में हम करवा देते हैं। अरे तो बचवा, अगर तू ना बदला शादी के बाद, शादी के बाद अगर तै बदले, नहीं साहब। तो ले चलब तोका आजीवन कारावास करा देब, जिंदगी में चक्की पिसबे। नहीं साहब, नहीं साहब। ओकरे बाद गोड़े में गोली मरवा देब, ठीक? नहीं साहब, नहीं। गोड़े में गोली मरवा देब, और का? वहीं सबके गांड धोवाउब। नहीं साहब, हम नहीं साहब, हम ना अपने थानों में ले चलता ना है, थोड़ा सेवा पानी कर दिए जात। हवलदार देखत है? हाँ साहब। एकदम अतकुआन खरी भाई हैं। हम मारे ना पाए साहब, हम इनका सेवा करे बढ़िया, तो एक दिन लेके चलता बस। पीट के ना धरे, पट्टा पट्टा बेल्टे बेल्टे हैं, एकरे खुतवा के मारत हैं एकरे। आई जा भैया। हाँ। साहब जैसे कहा बा वैसे कहा। हवलदार खल के मिले था। वही लायक हवलदार के से घोड़ा के लगा भाई। हवलदार के से पतला ना देखा, झटका ना देखा, इनके नहीं बेचा है। खून एकदम जोश में। भर्ती भाव हुई। हाँ, बे शादी ब्याह भर खून एकदम रेंगत है। हाँ। हवलदार, कहता के ले चलित? ले चलता, एक दिन सही हो जाता। एक कौन देता? हाँ, बढ़िया रहा, थोड़ा मलहम मलहम पट्टी उट्टी लगाई दे। और ऐसी गांड साड़ धोवा जात, ओकर बाद हगवा को बहवा जात। बात सही कहा। बाथरूम उथरूम साफ करा जात। नसवा नसवा अपन मुड़ी में बा। नहीं साहब। सफा उफा करा दे। साहब, हम कह लेबे, हम जिन कर मारा पीटा जिन साहब, गरीब मनई है साहब, हम जवन कहीं हम कह लेबे सब। ऐसे हम वाले आज के बाद दारू न पीही, कबहू जिंदगी में अगर पीही तो फिर जेले में जाबा। चक्की ना पियब साहब हम। ना पीबे ना? नहीं। क्लियर है ना? नहीं साहब, हम ना पियब, हाँ। प्रधान जी देख ला। साहब, ये इतना कहले हैं उनके सामने प्रधान के कि ये लड़की की जिंदगी खराब ना हो चाहिए। कबहू शिकायत ना आवे चाहिए। कल उनके समझाई दे। घरे तोरे से गायब हम। हाँ, मम्मी पापा के सिग्नेचर, आधार कार्ड रेडी रखे रहे, प्रधान जी रहिए। हाँ साहब। ठीक है? हाँ, हाँ। हो जाए। हाँ साहब। और साहब, साहब ना है तो ज्यादा जबान लड़ावत है। शांत रहो, शांत रहो। निगाह में लगबे? नहीं साहब। तब? सुधर जा। रेडी हो ना तू? हाँ, हम तो रेडी नहीं है। अब अपन भोगबू बाद में ना जानित। चरसी है, एक जान लिहो। खुद ही हो, प्यार तोरे जौन कीड़ी काटत है ने, प्यार के है ने। नहीं, सुधर जाए। बियाहवा हो तब इनका खून खून के सुधारा। प्यार भाई, चला प्रधान जी, चल जाई। चलते हमसे, हाँ? जाता साहब। हाँ, चलते ही। हाँ। चले साहब। चलते ही। अरे ध्यान दे रही हैं। हाँ, ठीक बा, टेंशन तू ना ला, हम इनके, अरे तू टेंशन ना, बिल्कुल हम दुई हवलदार और, अब एक बाटन एक हवलदार और लेके। दरोगा साहब उठिन ना पावत बटे, वो कोई पिए पे का आएगा जब? डेली घर आए खड़कावे का, तू टेंशन ना लिहो, बिल्कुल। हाँ, ठीक बा। हाँ। ठीक बा। बिल्कुल घरे आवे का हड़काऊ। अरे, देखत ले। अब अने समरन का तोका संभारे। ई संभाल ले तोका। ई लड़के बच्चा ना संभाल पाए कुछ। देखे, देखे, और इनकर बेहोशी। हवलदार, हड़काओ एक बार, हड़काओ। दागे, दागे। उठ, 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 उठ। मुँह में डाल दागब ना छितराई जाए। साहब, हटाई ले का? हाँ, साहब। हटाई ले। हवलदार साहब, मीटर वाले है, हाँ? हाँ। ले वो फुकवा मुँह में तो एक देखा, कितना पिए बा। नहीं साहब। रहे दे ना। नहीं। अरे, अब चलते हैं हमसे आंग। हाँ, जाता साहब। हाँ, और कैसा देखा गया, कना केस बा? हाँ। दिन भर यहीं लगा दिया गया तुझसे। नहीं साहब, चल। हाँ। चल, चलो साहब, साहब प्रणाम। चल ठीक है, चल ठीक है। चल। सही से रहे अब की बार। नहीं तो अगर अब की आउक पड़ी तो फिर बताए। फंसाए दो दीदी हमने तो। दीदी फंसाए देन। अरे चल तुम बुलाए रही है। हाँ। अब उनका से खर्चा बर्चा देख पड़े। प्रधान जी कहे जब गरीब मनई यही है, कह दी है, अब जान ला गाँव के प्रधान, वोट दे देब हम सब दोनों परानी दे देब। वोट कटे के नहीं चाहिए आपन। नहीं, हम दे देबे साहब। वोट कटे के नहीं चाहिए दोनों जने ना कटे, हमारी तरफ से ना कटे। तोहे लड़के बच्चे के सबके मिले के चाहिए वोट हम लोग के। सबके मिले, हाँ, सबके बराबर मिले। सब मिल जाए। टेंशन जिन ला प्रधान। चले दरोगा साहब। चला, हवलदार, चला। चले साहब। गाड़ी निकाला। चले, नाश्ता वास्ता कराई जाइए आपके। हवलदार साहब, बैठिए। चले साहब। बैठिए। घुमा रहे साहब। घुमावत ही, घुमावत ही, और अपने हिसाब डील किहू, बाद में ना कहू। ठीक। बाद में फिर पहुँची रहबू एफआईआर लिखावे। कहबू अब प्रताड़ित करत बा, मारत बा, पीटत बा, नाय मानत बा। नाहीं साहब, हम बराबर से पर्ची उर्ची, चिट्ठी उट्ठी भेजवाए देबा करे। भेजवाए ना देब, हम डेली आए खड़काउब, तू टेंशन ना ले बिल्कुल। ठीक बा। इनका हम ऐसे हड़काउब ना, इनका पाद बंद हो जाए ससुर के, जौन गांजा पियत हन। सुधरो जाए साहब। अब हवलदार देखता है, हवलदार कुछ हल्के में ना ला। नहीं पड़े साहब। हवलदार मार दे ना, चड्डी में हग मूत देबा। नहीं साहब। अरे टकला। दरोगा साहब, भाई लें थोड़ा। नहीं। नाश्ता करा दे क्या गड्डी पे? बैठे, बैठे हवलदार, हवलदार बैठे। प्रधान जी, तू चलबा के हमसे जाई? चलिए गड्डी में नाश्तो करा दी आप लोग के ना। हवलदार बैठे।